कमवा करब न एक्कौ, घूमब रोज फरारी मा। हो कमवा करब न एक्कौ, घूमब रोज फरारी मा, मजा करब ससुरारी मा ना। कि कमवा करब न एक्कौ, घूमब रोज फरारी मा, मजा करब ससुरारी मा ना। बर्तन जेठनी से मंजवाउब, बूढ़ा से झाड़ू लगवाउब। बर्तन जेठनी से मंजवाउब, बूढ़ा से झाड़ू लगवाउब। अउर सब्जी पूड़ी बनाई के सैया लइहैं कोठरी मा। कि पूड़ी सब्जी बनाई के सैया लइहैं कोठरी मा, मजा करब ससुरारी मा ना। कि कमवा करब न एक्कौ, घूमब रोज फरारी मा, मजा करब ससुरारी मा ना। हो कमवा करब न एक्कौ, घूमब रोज फरारी मा, मजा करब ससुरारी मा ना। अच्छा, त महारानी जी के अबहीं उठे के टेम नाय भई बा। आई हैं ससुरे मजा करे। हम चली हुआँ अकेले बर्तन मांजी, झाड़ू लगाई, पोछा लगाई, चूल्ही चौका करी, ये मजे से वलर के सोवे। कहो महारानी, अबहीं तोहार उठे के टेम नाय भई बा? अरे, ई हमार जेठनिया कब आइ गए? लागत बा आई हैं काम करे के ताई बलावे। अब अगर कउनो बहाना ना मारेन तब आज हमें काम करे के परि जाए। ए बिलैती इमली, ई जवन अंग्रेजी वेशभूषा बनाए हयू ना, खड़ा हियाँ कामे ना आए, जानिउ। चल के टहली करा, बर्तन मंजुआवा, झाड़ू पोछा करुआवा। अकेले हमरे नाय गर्जी बा कि हमहीं चली करी, जानिउ। एक दिन के होए त कही एक दिन के बा, रोज के तोहार इहे दशा रहत है, 8 बजे पहिले उठतू नाय। अकेले बर्तन मांजी थी, अकेले पोछा मारी थी, तब अकेले खाना बनाई थी। 9-10 बजे तू उठा थू, तबले नई नई रही, तबले कई दिहन। अब महीना तुहे होई जात बा ससुरे आए, अब गौने के दुलहिनी नाय रहि गयू तू। चल के हमरा तिनची हाथ बटावा, पसरी ना रहा पलगा बिछाए। अरे बाप रे, ई त बड़ी बोलक्कड़ जेठान मिल गई बा हमका। मोला ये हमसे बोलक्का थोड़ा हई, हाँ, इनका चार गुना हम हई। बे देखा कवन नखड़ा बनाई थी। उठबू कि ना उठबू हो? अरे दीदी, हमार बहुत जोर कपार पिरात बा हो। एकदम पीरा के मारे रहाई से नाई ना। एक मारे ना उठात हई दीदी। देखत हया बहिनी, अबले नीक सूखी रही, अउ ओलर के गौनई गावती रही। जैसे कहन कि चला टहल करावा, तैसे कहती बा हमार मूड़ पिरात बा। टहलिया के नौवा सुनते एके भतार काटे के मूड़ पिराए लागत है बहिनी। अउर जहाँ टहल खतम भय, तहाँ इनके बीमारी दूर भय। ए देखा छोटका, अब ज्यादा कलाबाजी हमें ना देखावा जानिउ। उठ के चला सब्जी वब्जी काटा, जौने झटपट खाना वाना बनी जाए। अहू फुर्सत पाई जाई, दुपहरिया ले वही में बिरान रही थी अकेले। 18 दाई चाह बनाई बनाई दिया सबका, नाश्ता बनाई के दिया, दुपहरे खाना बनाई के दिया, खाँची खाँची भे बर्तन मांजा। हमई कुल घरन का ठेका नाई ले ले है जानिउ, चल के तुहू करावा कुछ। रे जीजी, हमार उठे के हिम्मत ही नाई ना, हम कैसे टहली करावे चली? खाली टहलिए नाई करे के मन कहत तोहार, अब खाए के जून हुआ था तो तोहार तबीयत ठीक होई जात है। नाई दीदी, ना हमार कुछ करइन का मन कहत बा, ना खाइन का मन कहत बा। जा दीदी, तुहे जवन करे के होए करा, अपन बनावा खवावा सबका। हम खाबो अब ना, हमार हिस्सा खबाओ ना बनाई। भतार काटा, तुहसे तो बड़ा महु हारी जइहैं। का जानी कहाँ का नारद हमरे घर मा तू आई गयो। हम तो जानत रहन हमहिन कलाबाजी है, ई तो हमहू से ज्यादा बड़ी कलाबाजी निखरी। खैर चला जाई अपन काम करी बहिनी, एकरे पाछे लागे कौनो फायदा नाई ना। और देखा बहिनी, बड़ी बड़का होई के चली हम इनका चिरौरी करी, हम केहू के पाछे ना लागब अब। लगी है तो नहीं बूढ़ा लगी है इनके पाछे, जो इनका खपड़ी चढ़ावती है। आती होई गए बा, आती हमरे घरे में। गई जेठनिया। अब जब बर्तन वर्तन मांज लई है तब उठ के जाब, तबले चलत हई मजे से सोउब। भतार काटो, जैसे लागत अमेरिका से आए हैं। पियर पियर बार रंगवाइल है यहाँ। ई का जानी कवन फैशन हुए, न नीक लागे न कुछ। मारे नखड़ा मुँहे पियरका बार फुलाए रही है। दूर से देखे में ऐसा लागत है कि कौनो नान के गदारा वही टट्टी कई देहे हुए। सोचे रहन बहिनी हमरे देवर का शादी होई जाए तो हमरा देवरानी आवे लागे, हमार देवरानी आए जाए तो हमहू टहल बूत करे से छुट्टी मिल जाए। बैठे बैठे हुकुम चलाउब, हमार देवरनिया मांजे सैंते, चूल्हा बारे, खाना बनाए, परस के लाए और कहे कि लिया दीदी खाए लिया। तवन बहिनी होत देखा। भतार काटी कहियो एक कप चहियो नाय बनाई के पियाइस, खाना बनावे त बड़ी दूर के बात बा। त बहिनी, सबेरे हमहिन उठ के ना अपने घर के टहल करी, त हमरे घर के मनइन के मुँहे तरे दाना ना जाए। का बहुत बोलती रही हमरे बूढ़ा पहिले। का सुकंटाही के नाय बोलती बहिनी, कि का बोले? अरे बहिनी, मार दुलारन में आंधर किहे अहैं। ई का रे झिनकुआ के दुलहिनिया? अबहीं ले तैं बर्तनवै मांजत है? अने बतावा बहिनी, ई जून होई गए, अबहीं हमरे घरे बर्तन मांजा जात बा। ओ देखा बहिनी, चटकीली अखियाँ देख के आवत है, ओकरे खाना पीना बन के एकदम रेडी। तब ओकर पता बहिनी 4 बजे उठ ही जात है, इनके सब जनी की नाय परी नाय रहत 12 बजे ले। बहिनी उठते भर में बर्तन मांजे, चौका लगाए, दुआर मोहार बहारे, वही लगे नहाए धोए के पूजा पाठ करे। बहिनी मुँह अंधियरवा चूल्ही बार दिया थे उ। तबले चटकीला उठा थी, तबले उ चाह वाह बना के एकदम रेडी, कंप्लीट बहिनी। राम दे बहिनी, चटकीलिया जतना खैतड़ी रही, वतना नीक पतोह पाए गए। और हमरे सब जतना नीक रहन, वतना गदही पतोह पाए गए। हाँ? काहे सुनक बहिनी, घर में दुई दुई जनी है। मन थई बहिनी, पहिले अकेले रही, नाई कई पावती रही सरियर के, अब त दुई जनी होई गई। तो मांज लिए, के सैंत लिए, के चूल्ही बार दिए, के सब्जी काट दिए, के मसाला पीस दिए, आधा घंटा में खाना बन के एकदम रेडी। बोला बहिनी, का जनी का एनहन करती रही सुबेरा वैसे उठी उठी। अरे उठ उठ, फिर से सोई गए रहा का तनहन? बूढ़ा, तू हमहिन का चिल्लात हो और केहू के बोलतू नाय? केस तोहिन का चिल्लात है फलाने के बिटिया? नहीं नहीं, जब देखा तब हमारे खपड़ी सवार हुआ थू बूढ़ा। तोहार छोटकी पतैया वाला के सोवती ब्या, तब का नाय जाती है कुछ कहे। वाला के सोवती ब्या? अबहीं वाला के सौतीन बा, उ उठी नाय रे। मने सोवती रही त तू ओका जगाए नाय पाए भतार काटो। अबहीं उ नई नई बा, आदत नाय परी बा ओके सबेरे उठै का। जगाए नाय पाए ओका दाखल। गए त रहन बूढ़ा, कहन चला कुछ कराए लिया हमरा हेल्प। त लागी मुँह बनावे, अरे बड़की दीदी, हमार कपार पिरात बा, हमार उठै के हिम्मत नाय ना, हमार बोलै के हिम्मत नाय ना, हमार चलै के हिम्मत नाय ना। गुस्सा के मारे चली आयन। जब हमहिन का कुल करे के बा, त का करे हम केहू चिरौरी करी? से यहाँ रोज रोज त इहे बहाना रहत है उनके। अरे अबहीं नई नई बा ललकाओ। कैसा नई नई बूढ़ा, हम नई नई रहन कब्बो? सब दिन नाई बीता रहा बूढ़ा, हाथे के मेहंदी नाई छूटी रही हमरे। हमसे चूल्हा बरुआवे लागी हूँ। अरे जब तू गौने में हमसे खाना बनवाए ले रही तो और काव कही? अरे भतार काटो, जब ओकर मूड़ पिरात बा त कैसे आए के करे? मूड़ ना, उनके निपुअर पिरात बा। नाटक करे है नाटक, रोज रोज त इहे कहा थिन वे। तो कहिए पेटम पिरात बा, कहियो कहिए मूड़म पिरात बा, तो कहिए, हाँ, नहीं तो। तो उ बेचारी परेशान बा, और ऊपर से तू करकसा लगाए हो भतार काटो। ना कहे होबू कि लावा एक टिकिया दवाई ववाई दे दी, तिनची आराम होई जाए। अरे बूढ़ा, तू तो हइये हौ ना दवाई खवावे के ताई। जा जल्दी पानी गरमाए के लइके दिया, जल्दी टिकिया खवावा नौकी पतोहिया का। एक कटोरिया सरसों तेल लेहा जाए बूढ़ा, जाए तिनची हाथ गोड़ मींज दिया अपने नौकी पतोहिया के। हाँ, तौने चरफरी होई जाए मींजते भर में। जा, बहुत जोर से गम्हिरानी ब्याय। हाँ, टकाऊ नाही तो। भतार काटो, जब से उ आए बा, तब से तू ओका देखे बारी रहा थू। हम काहे केहू के देखे बारी रही बूढ़ा? महू जब से आए बा उ, तब से त महू तहार व्यवहार देखत है। एक के पाछे लागी रहा तू 24 घंटा। तो जैसे ये घर का पतोह होबे न करी। इतना मान जान, इतना सेवा पाती नौकी दुलहिन के। इतना मान जान, इतना दुलार, हे भगवान, माता ही नाय नयन के। नोखे में पतोह पाए हैं। काहे ना मोहाई रे भतार काटी अखियाही भेड़ाही? तोरे जलन हुअति बे? काहे के जली मटकाऊ बूढ़ा? जवन करत यहाँ तवन करा, हमसे ज्यादा बाजा ना। जाई देखी बेचारी कवन हाल बाय। त उ परेशान बे बेचारी, दूसरे ये करकसा लगाए हैं भतार काटो। वाह रे बूढ़ा, तहार सत्यानाश हुए। तोहरिन जाति उ नौटंकी देखावत बे रोज के रोज। मैं उनका एक दिन में हम सुधार दीत। कहती है बहिनी, उल्टे बुढ़िया हमका कैसे चूतिया बनाइस। गया है, गया है नौकी पतोहिया के सुई दवाई करे। तवत्ती होई गए। अब बूढ़ा के रहे लगावे इनका परे हमका। चला बूढ़ा, हमहू आवत है, चला। आज तहार अकिलिया ठिकाने लगाइन दी। हाँ? दुलहिनिया, ए दुलहिनिया। हो, लागत बा हमार बुढ़िया आवत बा। हिरे मोरी मैया, हिरे हमार छोटकी पतोहिया। का भा दुलहिन, का भा? का पिरात बा तोहार? अरे मम्मी जी, कपरवा बहुत पिरात बा। हिरे मोरी मैया, त तू भिनौखवा हमसे काहे नाय बताई दुलहिन? भले हम तोहार सुई दवाई कराए दे होइत, ले चली होइत चौराहा डॉक्टर के सुई लगवाए दे होइत। अरे मम्मी जी, अब थोड़ी देर में पिराए लाग त कैसे बताई? अच्छा ठीक बा, ठीक बा दुलहिन, तू रोवा ना, रोवा ना ए दुलहिन। आथई हम कटोरी में तेल लइके आउब, लावा हम तोहरे कपारे पे ठोक दी करुक तेल, अब मिटी जाए। अगर कटोरी में तेल ठोक दे बुढ़िया, तब तो हमरे बरवा की स्टाइलिए खराब हो जाए। अरे नाई अम्मा, रह दिया, तेल का करे ठोकबू? दवाई खाए है, अब आराम हो जाए। दवाई खाए है, एकरे माने आराम ना हुआ तो चौराहा पे लेके चले परे का? लागत बा जबले दुई चार सुई लागे ना तबले ठिकाबू ना। अरे नाहीं अम्मा, रहै दिया, ठिकाए जाब बिहान परसों ले। का भवा रे झिनकुआ के दुलहिनिया, तैका का भवा? अरे अम्मा, पेट में बहुत जोर पिरात बा। अरे दादा, और ऐसे नाहीं ना बूढ़ा। अरे अबहीं देखेन त नीक सूख रही, बर्तन मांजत रही, आ तुरंत तोहरे पेट में पिराए लाग। ए बूढ़ा भाई, ये शुरू ही करत बा। बहुत जोर पिरात बा बूढ़ा। भतार काटो, नाटक करती है नाटक। कल्ले में जाए के टहल करा, आ ज्यादा हमसे नखरा ना बनायो। देखियो बहिनी, छोटकी पतोहिया नौटंकी किहिस, तब का असलियत माने लिही। हम कहत हई त हमका कहती है नाटक करती है। देख लिया, तोहरे सब जने देख लिया इनका भेदभाव। मुला हमहू इनका पता होई। एक नंबरी है त हम 100 नंबरी है, हाँ। हे बूढ़ा, जबले हमरे पेटे मिटे ना, तबले हम कुछ करब ना। तहार गर्जी हुआ त जा मांजा, सैंता और बनावा। अब बूढ़ा हमका अब डिस्टर्ब ना करू, हमें सोवे दिया, दर्द हमरे बहुत ज्यादा होत बा। हाँ? ई का बहिनी, अब का होए? दोनों पटीदारी कई के वलरि गई। अब हमरे गर्जी हुआ त चली मांजी सैंती बनाई। हाँ?